अरे, कहाँ नशा? नमस्कार। नमस्कार, नमस्कार। यहरे गए ना बोला करे। अच्छा, अच्छा। हाँ, का करी, बहुत कलकान हमारे साथ। हाँ। अरे, दिने दिना कैसे पी लियत हो? भैया। वो मेहररुआ मिली रहा तोहरे। अरे भैया, वही करती तो पीत है। हाँ। अब जैसे घरा जाब, पान से गारी दी बाबू। हाँ। अरे यस ना पियो, नहीं जानत हो। बताई तो तुझे कौशल भैया। हाँ। ये हमार घर वाले मलकिनिया बिल्कुल कंगाल की है। हाँ। कहती कि तू गोंडा जात हो, चला दारू पी पी आओ तो। तो उतना काहे पियत हो? अरे भैया, का करी अब? चलो, हमरे घर चलो, देख लो। मिली रहा, मिली रहा, मिली हमरे घर खलतिया देख लो। हाँ। ना लड़के कहा माने, ना मेहरारू कहा माने। हाँ। चार पैसा कुछ दिन कहूँ कमाई है ये नहीं। हाँ। तब का करी भैया, चारी ओर से मुसीबत है, दिमाग तो पर। मने एक पियत हो तो एम्मा कमाई है और बर्बादे होत है। दिमाग पर दबाव पड़त है, तब का करी, मारे टेंशन के पी ली थे तो तई भर राहत हो जाता है। हाँ। अब सुनो ही, अरे वो मेहररुआ तोहरे मिली रहा, बहुत परेशान ही। का कह रहे? अरे का कहा अरे वो चकिया घर मोटान चली आवत है। अरे झुरान ही। अरे बाप रे दादा, अब जैसे जाई थे तैसे कहती है कि हमें ये ना लायो, वो ना लायो। तू अपना दारू पी पी मर मर रोजे आओ। तो भैया बताओ, मिल जाते हैं एक व्यवहारी तोहरे वाल, दो चार जने पी ली थे तो कौन गुनाह है? चलो, तो हमें घर तक छोड़ दो बाबू। चलो, चलो, चलो। चलो देख ले हमरे घर। अरे अब भाई। अरे हमार मेहरारू हमें मारी। अरे यस मेहरारू के बहुत, बहुत, बहुत। ए भैया, भैया। आई गो फिर पी के बप्पा। भैया, अम्मा कहाँ है तोर? अम्मा? हाँ। जाए के बुलाए लाई कर, मांगे तो बताइए तू का पी, जो पी के आया। अरे बार बार। कर नैया का करी? कर नैया हमें का करी? अरे इतना ना पियो पाओ बप्पा, तो मर जाबो। हाँ, काहे मर जाओ हम, काहे छुट्टी हो जाए, पूरे रहना चाहते थे, एक मालिक हो जाते थे अब तो अम्मा। हम बुलाए दी, हम बुलाए दी। मर जाए थे हम। ये हमें समझावत है कि दारू ना पियो, मर जाबो, लीवर किडनी खराब हो जाई, हो जाए खराब या भगवान, अगले चक्कर ये का मुतवा, ये दाहिजरी कुत्ता हूँ। हाँ। तू जीव का आफत हो गया हो। चुप, चुप। बोले ना, बोले ना, जहाँ बैठा, जहाँ बैठा रहे हो। बोले। हाँ, दाहिजरी कुत्ता हो, तू कहाँ आइया पकड़ है? तहीं कुल कर, तहीं कुल कर, तहीं कुल कर, का जान ली। ठीक है, आया है मुतवा। हमारी पूरा घर धन पूरा बेच बिक जाए। ऐसी, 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 ऐसी। बताओ, बताओ, तू का हैया पकड़े, बताओ। ऐसी। ये बताओ, तो का हम तोर कमाई पीते, तोर बाप दिया था, तोर महतारी दिया थी, तो नहीं, नहीं रे लाओ थे पैसा। देखो भैया, इधर टेंशन में हमारा आधा शरीर लाल रहेगा। अब ये तो इधर तो रोज पी पी के आवत है। या, नौटंकी करती ना, खरवा देखो बाबू, ना खरवा देखो, ना खरवा। या नौटंकी करत ही। ये कहा थी कि अपने नैहरों से बुलवाए ले अपने भैया का, अपने बपवा का, और तोहार दहिया कूट डरी है। इन्हें देखो। ये तो मरे का सवाल है भैया, नहीं तो हम इन्हें छोड़ चली जाए। अच्छा। लड़का ये हमारा ऐसन गलती है भैया, हाँ, क्या अगुए, अगुए। भाई, काकर कह दियो या का? तू छोटकी के बुला ले, पूछ लो, हमार गलती है, छोटकी के बुला के पूछ लो। ये हम बताओ तो। चोर बनाए हैं हमें, चोर बनावत ही, चोर बनावत ही, चोर बनावत ही। इधर ही पूछता हूँ। का हो? हाँ? ये कौन मेर का, का चलत है? अरे का करी बाबू, ये रोज पी पी के आवत है यार, देखो हमरे झुरा के कांटा होई गया। हाँ। कुछ नहीं। भैया, जैसे छोटकी, तैसे बड़की। यह बताओ थी कि दारू पीबो, तो लीवर खराब हो जाई, किडनी खराब हो जाई, हाँ। ई फेल हो जाई, हाँ। गुर्दा फेल हो जाई। हाँ। अरे जब भगवान का, सही कहते हैं। हाँ। हम कहते भैया जब भगवान का बुलावे खोई, तो बुलाए ले, या, एक जने भैया हमारे मार, या, या, इन्हें देखो, इन्हें देखो, यहाँ आवत है, यहाँ, हमें राज बता। तो भैया हो, हम तो एक तरह, तरह ले, तरह कुछ हो। ना ले जाओ भैया, आदमी इन्हें कहूँ ना लेके जाओ। हाँ। ले चलो बताइए। नहीं, अब फिर मैं चाहिए। अब फिर ठीक है। गोंडा भाई, क्या कोई पैर निकले, देखो, चल नहीं पावत, आप दाई कुत्ता हूँ। ले चलो हम। कुछ नहीं। कुत्ता है, बाबा करे। छू ना, हमें तो छू ना। लड़का कहाँ का? दादा डरा था। ढाकी अलग से नहीं, यही कुत्ता हूँ। दीदी रहता रोजे चढ़ा था। मारी ना, आधा शरीर हमार ना रही का? हाँ। ए, रहे के बाबू ना ले जाओ, नहीं तो अब और पी लिए हैं। हम कौशल भैया का, हम जाओ ना। अब हम ए भैया, ए, ना लिया चलो तो हमारे बहुत जियरा जा रहे हैं, इनका हाईवा पकड़े ना, टांग ले चलो तो घरा। छोड़ दे, अरे छोड़ दे। अरे छोड़ दे, हमें छोड़ दे, हमें छोड़ दे। हाय दादा। अब तू का हलवा पकड़े मारे, तू हमार जिंदगी नरक कई डारे दादा। मौत का हाल है, हमें मार डालो, लेकिन हमें मेहरारू के सामने ना लेके जाओ। तू चलो। हम भैया, तू चलो, चलो। हमें गोंडा में भेज दो, हम मेहरारू लेके ना जाओ। अरे बापा, अरे बाप, अरे दादा, ले। कहाँ गई हो? ये छोड़ दो, हाँ बाबू। छोड़ दो। देखो, या देखो, या देखो, पी के आया है इनका। देखत हो? या इनका हवा पकड़, या देखो, लटपट है। लेटा, लेटा दो भैया। बप्पा, अरे, तोहरे हम बार बार समझाई थे कि दारू ना पियो, नहीं तो किडनी फेल हो जाई, मुर्दा सड़ जाई। कि तू मानत ना है। और दिया, ई हाथी का दिया है, देखो दुबराई का हो गया है। एका दिया, अपने महतारी दिया, किलो किलो काजू बादाम रोज ले ले आए थे, खात ही हैं, इन्हों वो छोटकी मिलकर हमें मारे जाते रहे। देखो भैया, आधा शरीर हमार ना रहेगा। देखो, अब्बे तुम्हारे अब्बे गोड़वा पकड़ खींचा अब्बे हम। अरे गोड़वा पकड़ ना है दादा, हमें ले चलो भैया। हाथ जोड़, हाथ जोड़, हाथ जोड़। समझ जाओ। हमें मार डालो, लेकिन हम ये मेहरारू लगे ना रहब। हाँ। ये हमें दारू पिए काहे रोके? हाँ। ये का हम खाब न रोकी, ये का हम सिवाने जाब न रोकी, ये का हम कुछ करब न रोकी, ये हमें दारू पिए रोकी। अपना तो दारू पीबे करिए, संगे सथवा हमहू राड़ी करी है। इनका है बाप पकड़ है। काहे? तोरे लोग कलकान किया या हो, हम लोग का हमारे ना पढ़े बवाल लिखे किया। भागा जाए के जाया। लियो। तोरा सबके कारण से वाले वक्त लड़का ए, गुस्सा था। झटकी। हाँ, मुझे का घबरावत है तैका? यका तो बतैया है, बड़की के यहाँ समझाए दे कि हमसे फालतू चीज ना बकबक करे, नहीं तो इनका छोड़ छाड़ के हम सधुआए जाबे। हम चला जाब, हमें दारू पिए रोकत ही हैं, अब हम इनका कसम खाए लेते हैं। बड़का, हाँ। अब हम यह जुन तोहार कसम खाइत है कि अब हम सुबेरे से दारू ना ना पियो। अरे ना पियो हमार बाबू, सब दरुआ इसे कसम खात हैं और सुबरावा फिर पीबो। ना छोटका, हम सही में कहते तोहार कसम, हम सुबेरे से दारू ना पियब। हाँ, सुबरावा तैसे होई तैसे फिर हुआँ जाए का डोक पहुँचबो, देखत हो। तू का जानो, हमें दुनिया बवाल, हमें मार। भैया, भैया, अरे कसम खाई लियो कि अब ना पियब दरुइया। हैं? ई का? जैसे भुनगा नजर आवत हुई है, समनवा वाले। भैया, कौशल, हमार बात सुनो। ये हमारा लड़का जो है संदीप, हाँ। अरे हमार मेहरारू, हाँ। राती का मिलके, हाँ। और हमें गम, गम, गम। अच्छा, देखो, इनके लाग है दरुइया, देखो, लाग है। बाबू, चाहे जितना हम दारू पी, शराब पी, लेकिन हम खर्चवा के चलावते घर, हम ही चलाई चला। या देखो भैया, हाथे में हमरे चुरिया नाहीं रहेगा। ये दाईजरी पुताऊ खाली जवन हम रख के रही था, सिंगारदानी में ये रुपया उठाए लेके चला जाता, पी खाई लेता दाईजरी पुताऊ। ये भैया, एक दिन दारू पी के आए नहीं से, ये रिसियान नहीं, चाहे लाख रुपए का सामान इनका पहले बढ़े वाला आए, ये मारे रिस्क का कहीं कि जाओ तो दे दे, तो हम दे लिया, मरी गयो, हम दे लिया, मरी गयो, ये चुरिया फोड़ डाली, जान करे। अब बताओ, जौन मेहरारू होई, जौन अपने मर्द की जिंदगी हमार चुरिया फोड़ जा रे भैया, तो हम का करी? का करे, वाका रतिया दिना कुटता हो। हमारे जरा पूछो का हो? मोटी दे, किलो किलो बादाम गोंडा से लाई कर, किलो किलो काजू लाई कर, इनका दीत है। अब चापती देखो, दू रद्दा रोज चढ़त है, दू रद्दा रोज चढ़त है। और यहाँ देखा तो भैया का तो इनका मरखी अरे, पकड़ा है। यह कहा चाही? हाँ? भैया, हम मर जाब। ई नाई देखत है, जवान लड़का होइगा है भैया। आ ओका नाई देखत है, वही सामने हमें कच्ची पक्की गरियो दियत है। काहे ना गरियाई? काहे ना गरियाई? तुमका ना गरियाई? आज तू हमें गरियाइबो, अरे भैया, ये गरियाई है, काल के दाई लड़का के ब्याह होइ जाई, अब मेहरारू लड़का का ये वहाँ ना कौनो इज्जत राखी हमार। तू कह लियो, तू लड़का के ब्याह कर लियो। इतना लफड़ा। तू कह लियो लड़का के ब्याह, हम एको पैसा, हम एको पैसा ना दिया। अच्छा, छोटकी कुछ बोलन नहीं। बैठो भैया, दिलीप, बैठ जाओ तू। हम सबका चिन्हित है। ये दिलीप भैया हुए, ये बबलू भैया हुए, ये हमारे मोहित भैया हुए, तू कौशल हो, ये हमारे मेहरारू हैं, ये हमारे छोटका हुए, और लड़का हमारे संदीप, वो अगवा है घर में। सबका हम चिन्हित है। हम नसान हैं, एक आदमी नसान हो। अब बताओ भैया, का करी इनका? तू करियो लड़का के ब्याह अब की, तू करियो अब की लड़का के ब्याह। अब अरे तुमको मनो कहते नून मिर्चा का भूंक दे। भूंक के देखा तो, देखा तो। भूंक के छोड़ो के जान लियो। देखा तो भैया। भूंकन के छोड़ो। देखियो। अरे बाप। आज हमार नथुनी लेके गया बेच के, प्रदीप सोनार के रख दीनी गिरो पहिया, और लइका रुपया पी लीनी गोंडा चौराहा। अरे, इतना बौराई गो तू दारू के पीछे। इनका हवा पकड़े, घर में चाहे खाए के ना रहा, चाउर चूरा पहिए जब नहीं बटुअल लेके चला जाता है, दाई को तो चूल्हा नहीं जलत है। हमारे जिया पूछो भैया। या, बुलबुल, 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 नखरवा देखो, या, नखरवा ने बुलबुलात ही। ये इनके झुंडे बुलबुलात ही, मोहित भैया, इनके देखो, रोवत ही, रोवत ही। अब तू का जानो? अब दूसरे मर्द के पास जाए, अब देखो कि भसर, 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 भसर हँसी है, और हमरे अपने मर्द के देखत ही, तब इनके टूटी पड़ जाते, रोवत ही तब अपने मर्द के देखो। देखा तो भैया, ऐसे इनके रोज के रियन किया न। तू दरुइया छोड़ दियो, अब हम सब अब छोड़ दे हैं आज। आज से तू कसम खाओ दारू। हमार कसम खाई लिए कि हम ना पीबे। खाई ले उनके कसम, खाओ। सब मेन हम कसम काहे खाब? हमें कहा कोई दाल चावल खाब, पूरी सब्जी खाब, समोसा खाब, टिकिया खाब, गोलगप्पा खाब, और जौन पान बीड़ी तमाकू, वो सब तो नहीं खाए थे, वो सब खाए से नहीं दिक्कत हुई। लेकिन ये हमें कह दे दारू पिए ना रोके। ये भैया, तनी पानी अच्छी जगह में आ गयो, हम तो तनी भर कुछ मसाते वाले कुछ। तू तो यही बताओ, हमारे वो किया। वो ठेकवा, वो दे ठेकवा, वो ठेका। हम दारू पिए, हम दारू पिए, मैं ले चलो भैया, हम दारू पिए। हम दारू पिए। पकड़ लो ना ये। अरे बाप किलो, ए भैया, किलो किलो हमार काजू बादाम ये खाए खाए गई, हम दारू पिए को कहते हैं। किलो किलो काजू बादाम। अपने वही कहा था, औरत ये कहीं ना। हटो तो भैया, हम नहीं कहूँ, अब इनके कुल कराम हम कह दिया, बप्पा। अब कौन करम कुछ बहुत लिहाज करते, चार मनई खड़ा है। अब जब का कौशलो भैया खड़ा है, कहते हैं, लोग सामने पर कौनो बेइज्जती कर दिया। या देखो, या देखो, धुआं जाल में इनका है, या देखो। वाह दे ठेका, वाह, बोतल लेके आओ। ले आओ भैया। लो ना ठेका। हमें लागत कि कोई पकड़िए, पकड़िए है। पकड़िए। नहीं, चलो भैया, तब कहूँ देखाओ दादा। बहुत तेज पिरात है पेटवा हमार, पूरा जैसे आग भर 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 बरत है। लागत है भैया हम बचब ना, हे भैया हम बचब ना, हे बड़की रे हम जाइत है, हे बड़की हम जाइत है। का बाबा दादा। देखो। का भा, का भा, बप्पा के हमरे का भा? का भा? का भा? समझावत हन बप्पा के भाई, दारू ना पियो, जैसे किडनी, लीवर, गुर्दा सब सड़ जात है, लेकिन हम मानत ना रे भैया। अभी है अंतिम में देखो का भवा, हमार पढ़ाई लिखाई सब बर्बाद होइगा। देखी हम। देखो भैया का भवा, देख लियो। क्या चेक करी? देखो भैया बेहोश हो गया है। हाँ, हाँ, कुछ लागत है। ये हमारे रजऊ रे दादा। चुप रहो, चुप रहो, हम चेक कर लेंगे। वाह, का हो भैया? हैं? का हो? गवा, गड़िया में पड़ा ना सकते हैं। गड़िया। सिलियार धई कई रोड़वा लई कई भाग्यो रे दादा। ना रो, ना रो, ना रो बड़का। कहत रहन दरुइया ना पियो, दरुइया पहिले यही पीन बदिया, दरुइया इनका पी कई लई कई गवा रे अब का करे, मना वना करा जा रहा, ना पियो, अच्छा रहा जो हम हन बड़का। अब हम क्या करे, हमारे देख सहारावा जीवई रे दादा। यह पिए वाले कथुआ था, यह कही थे ना पियो। काहे से वापस थोड़ी गई है। ना, ना रो, ना रो। हमारा राजाऊ। एक ठो लड़का है, ओका संभाल। ओका लड़का संभाल। का? नाहीं मानत रहे, पी लिहिन। कहीं से ऐसे ना पियो। हाँ, चलो। हमारा राजाऊ। चलो, उठो, तू बताइए।